एकर पता न कानी कवनी आदत बा ललकी के, हाथ गोड़ पसार के सुत्ता वाला, यानी के उनकर ऊपर फेंक फेंकी, मारी मारी आज हमें खोइया बनाए नवती बाय। फिर मारले, अरे मोरे बापा रे बापा, एकदम से करियहिया टेढ़ी होई गईली मोरे। ए ललकी, तनी कहूँ से हथवा गोड़वा बटोर के सुतू, समझनी? नहीं ते बा गोड़वा पकड़ के खींच के तोड़ी देबो। हाँ, नहीं ते मारी नामती है नानी, नहीं ते। भेग मोर बड़की जिज्जी, सुतै दे तू, तू जवनी बाटू, दिनों में झगड़ा, रतियों में झगड़ा। हे हमार बड़की जिज्जी, सुतै ते बहुत जोर के नींद आवती बाय। हमही बहिनी ठीके बाटी, अकोर सुतल बाटी, नहीं त बहिनी के ललका बहिनी के लाते का मारी सही। अब बतावत है बहिनी, कैसे नींद आवैले। हमें मारी मारी खोइया बनाए नवती बाटू, आ अपने आराम फुरमावती बाटू, चैन का नींद सुतती बाटू, तुहे बस चैन का नींद हम सुतै देइला। रुका। अरे मोरे बापा रे बापा, अरे मोरे दखिनहा जीजी, उठ के बचाई लिया। हाय बड़की जीजी, सुत उठी आज बौराई गइल बाटी नी। अरे मोरे मैया रे मैया, मार के अखिया सब करवे, सब के रे फोरी देहनी निया। अरे मोरे बाप रे बाप, अरे मोरे बड़की जीजी। कहिए से बहिनी लोगन कहत बाटी, आपन आदतिया सुधारी लिए, सुधारी लिए, लेकिन त कहाँ ई मेहरारू सुधारे मान के बाय, आ? एतनी बिगड़ल मेहरारू, उहे नाई बहिनी कहाउत बाय, कुत्ता का पोछ केतनो सीध करा, सीध नाई होई, तोही मन के ई ललकी बाय। बहिनी जब सुत्तै जाब तनको आँखी लगी, लाते से मारी मारी निदिये उठाई देले, त का करी बहिनी लोगन, जीव के जरले मारनी है, फुट उठ गईली आँखी, लेकिन त बहिनी अखिया नाई फरवैया रहनी, लेकिन त फुट गई त का करी। बढ़िया भयल बहिनी लोगन। अरे हमार बड़की जिज्जी, ऊ मारी मार देली हउ कि अब हम का बताई। हमार बड़की जिज्जी, हमार त मन करत है जाई के थाना में रिपोर्ट दर्ज करवाई देई, FIR तोहरे नाम पे दर्ज करवाई देई। अरे हमार बहिनी लोगन, कहीं हमरे नाम पे रिपोर्ट दर्ज करवाई आई, पुलिस लाई जाई हमें जेली में बंद करी। का करी बहिनी, अब तेकरे घाव चोटी लगी गई बाय। अब पुलिसो लौड़ो पूतेन दहिजरन के पूतेन के देखाई जाई एकर, आ एकर केस भारी होई जाई बहिनी। आ जवनी हमरे मारे ले पीछवा रोज रोज, उ थोड़ी न केहू देखी उ घउआ। ए ललका बहिनी, आराम से बहटिया के थोड़ी एक आध दुई घंटा सुत रहा, अब सौकेर होई जाई, तुहे लहसुन प्याज छोपी दिए पीस के। कहो हमार बड़की जिज्जी, तू हमें लहसुन प्याज छोपी के और मरीज बनवैया हो कि हरदी प्याज पीस के छोपी जाला? ए हमार बड़की जिज्जी, पीरा के मारे नींद लागी हम्मे, यही लगे हमार बड़की जिज्जी जा पीसी लावा, हमार बड़की जिज्जी छोपी दिया, तनी पियजुआ रही पीरावा टानी लेई। दखिनाही, ए दखिनाही, तनी उठता, तनी जा हरदी प्याज पीस ले आ, लड़के के घाव लग गइल छोपई के। ए दखिनाही। हम जानत रहनी बहिनी लोगन, मोटकी भैंसिया हमही के अढ़वाई, त का करे बहिनी, हम जगबे करी। पहटियाई के सुती रहत बाटी नखड़ा बनाई के, जाता बाटी मारी झगड़ा रात भर यहाँ लोगन करे, आ हरदी प्याज हम छोपी। दखिनाही, ए दखिनाही, जागत होई भतार काटी तब बहटियाई के सुती गइल होई, हम जानत बाटी। ए ललका बहिनी, अच्छा थोड़ी देर बहटियाई के सुता रहा बहिनी, अब सौकेर होई त पीस के हम ही छोपी देबे। देखत त बाटू अब जाड़ा का महीना बाय, हाथ गोड़ गली त बतावा कहाँ जाब सेके उके, अगर बिस्तरा में परल रहाई दिया। ठीक बा हमार बड़की जिज्जी सुती रहा, लेकिन देखा हमार बड़की जिज्जी सौकेरे का हमें काम हम करे खातिर मतिया गोरिया, हमारे हिम्मत नाई लेत बा कौनो काम धंधा करे के। ठीक बा ललका बहिनी, दखिनाही त हइये बा खाना पीना बनावे खातिर। अरे मोरी मैया रे मैया, जब देखा तब बीच में हमें लपेट दी है, मार झगड़ा राती भर यहाँ लोगन करी है, और चली हम सब के गुलामी करी बहिनी लोगन, सबके बनाए बनाए दरिया दरिया हुराई। आ हमहू बहिनी सौकेरे का कौनो न कौनो बहाना कई के आ सुतल परल रहब। कहब हमरे कमरिया में चटक पड़ी गइली है। हाँ बहिनी लोगन, यहाँ लोगन बड़ी अपने आप के चालाक बनैनी। देख लिया। ओह रे मोरे बापा रे बापा रे मोरे दादा रे दादा, हई देखा धियवन पतोहिन के आजादी। ओह रे भगवान, का होई हमरे घर के बहिनी लोगन, कैसे बसर गुजर लागी हमरे घर के। देखत हियो बहिनी लोगन, सूरज देवता आए के कपारे पे नाचे लगने है। आया बहिन भतार काटी कौनो जुमुस नाई खाती है बहिन ले ले। मोटकनवा, ललकी, दखिनहिया, उठला नाई रे। अरे दादा रे दादा, हमरे खेतवा में बप्पा रे बप्पा मनई लागल बाटे। पियाज रोपाती सोहाती बाय, आ खाना कहले रहनी सौकेरे बनाई दिहा कुलिन। खाना नाई त नाश्ता पानी तैयार कई दिहा मनइयन खातिर। आ देखती हो बहिनी लोगन, हमार कुल खेते मन का मनई नाश्ता पानी अगोरत बाटे। आ एन्ने भतार काटी घोड़ा बेची बेची सुत्तती बाटिन। अरे मोरी अम्मा, कहियो तू मोके सुतल पावेलू बिस्तरा पे? हम तो देखलू नचता है हमारा बीतल दिन, लेकिन तो हमारी अम्मा बहुत उठाई एन्हनिन त बहिनी बहाना कइ कइ निकरि गइनी है। अब बहिनी हमही के कुल काम करे के परी। का रे मोटकनवा, भैंसिया, हथिनंदनवा, भिखमंगवा के बिटिया, हलवाई के बिटिया, आ? एन्हने दुनों के आज तबियत नाई ठीक बा, त माई कहली है कि उठ के हमही काम धंधा कर नाई, एन्हने के नाई दुनहुन के नाई बैनामा लिख दिया है कमवा, तै ठानि लिहे बाटी के को काम नाई करबी, आज सारा काम तोही के करे के बाय। आज सारा मनई मजूरियन का खाना तही बनैबी, आ नाश्तवा बनैबी, पकौड़ियो छनबी, चहियो बनैबी, आ उठ फटाक से, आ पकौड़ी चाय बनाई के दे, नहीं ते बने त जानी लेबी, टंगरिया अंगरिया तोड़ देबो। अरे हमार बहिनी लोगन, एक्का दुइया घूसा मरले हमार महंग परि गयल। अब हम नौकरानी की नाही बुढ़िया दिन भर खटाई। उठली नाई रे मोटकनवा भैंसिया, अब जब लगा आई जाबो न त तीसी की नाई छिनमिन छिनमिन नचबी। शाबाश मोटकनवा, उठ गईली, त अब चल चौका बर्तन जल्दी से खड़बड़ाओ। ठीक बा हमारी अम्मा, तू चला बहरवा बैठा, अब हम बनाई के लेके आवत बाटी। का रे दखिनहिया भतार काटी, काम करे के मारे त नौटंकी बहाना कइले बाटी, आ? तोरे करियहिया में चटकी परि गइली बा, तोरे करियहिया मन का चटकी हम छोड़ाई, रुक अब्बे छोड़ावत बाटी तोरे करियही मन का चटक। आ ए ललकी भतार काटी, आ सन्न मार के तहू उठी जो, जानली, एतने जोर का नाई मरले बाटी, आ अखिया फूटल बा, हथवा गोड़वा सलामत बाय, चल काम कर उठ के। आ ए दखिनहिया, उठ के काम करे आ नानी, नहीं तै हम नाई बनाई बोनाइब। ये देख ले हम जेठान है जेठान। ए हमार बड़की जिज्जी, अक्का दिन तुहे चूल्हा चौका संभारे के परत बा, त तुहे पिपरा पर के बरम चापत बा। तोके रे भतार काटी वही पिपरा पर के बरम चापे। अब्बे हमार बड़की जिज्जी बूढ़ा के बलावत बाटी, कहि देबा बड़की जिज्जी नाई बनावती बाटी, हम लोगन से झगड़ा करती बाटी नी। कैसन रे फुसफुसाहट के घर मन से आवाज आवती बा? आ का रे दखिनहिया, तोरे करियही मन का चटकी खतम होई गई नी? नाही हमारी अम्मा, देखती नाई बाटू, करियही से हम केतना पीड़ित बाटी, अपन करियह पकड़ के हम बैठल बाटी। बड़की जिज्जी हमार हथवा पकड़ के अम्मा जबरदस्ती उठाई देहनी है, आ नहीं तो हम उठत नाई रहनी है, नाई कहत बाटी हम काम धंधा एको करब, नाई हम केहू का नाश्ता पानी बनाई के देब, हमने दुनहन के उठवावती बाटी, कहती चला बनावा कुल्ही ने। अरे बड़की अम्मा, हैरान मती हा, हाँ, हैरान होई के मती हम्मे ताका निहारा। जा लोगन, आरती के थरिया लेके आवा, ई हमार मेहरारू दुलहिन लियाए के आयल बाटी। हमें पता रहा है, हमें पता रहा दखिनहिया तोर बेटवा, पूरा खानदान के, कुल के नाकी कटाई। आ देखो, असहिये भयल, मान ला सबके नाकी कटी गयल, सबके इज्जत पे दाग लगाई देहले। निकर जो कलुआ, कलुआ हमरे घर में से एके लइके निकर जो, आ नहीं ते अब्बे हम बंदूक लाई के तोन्हन के दागी देबे, हम अपने घर में कदम नाई रखे देबे भगौड़ी भगौड़न के। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बापा, अरे मोरे बड़की जिज्जी, मोरे फोर व्हीलरवा, आ 50 लाख रुपया बाटे, आ चैनवा अंगूठिया परे हमार बड़की जिज्जी, ई ठप्पा लगाई देहला। अरे हमार बड़की जिज्जी, कुली हमार दान दहेज डूबी गयल, अब का करी हमार बड़की जिज्जी? एतना बढ़िया हमार बड़की जिज्जी के खातिर लड़की देख के आला हनी है। बतावा, हमार बड़की जिज्जी बीएड फाइनल रहल है, जब तब नौकरी पाई जाती हमार बड़की जिज्जी, अक्के पेपर निकारती त। और हमार बड़की जिज्जी ओसे हम इहो तय कइले रहनी है, ओकर देखा हमार बड़की जिज्जी ब्यूटी पार्लर आवत रहल है, हम इनके खूब मेकअप वेकअप करत, आ हमार बड़की जिज्जी ओकर सिलइयो कढ़ाई के ढंग रहल है, हम इनके ब्लाउज खूब निक्के निक्के डिजाइन के सियती। ई कुल देख के बहिनी हमार तबियत खुश होई गईली, नीकी होई गईली हमार तबियत। अरे हमार दखिनहा जिज्जी, तुहे देनिया लेनिया लौकती बाय, आ लड़किया नाई लौकती बाय। देखती बाटू सारी मॉडल का कपड़ा पहिनले बाय, केतना सुंदर का बाय। आ तोहरी ये कलुआ करौछवा के एतनी निक लड़की कहीं भेटाती? कवन कपड़ा? टंगरी देखावती बाय, उहे कपड़ा पहिनले बाय। आ गाय भर के मर्दन के टंगरी देखाई, नीन नीन स्कर्टवा पहिनी के। भारतीय नारिन का पहचान होले साड़ी लुग्गा, ई का पहिनले बाय? एक एक बित्ता का कपड़ा, ढोरी देखावती बाय, टंगरी देखावती बाय, यही के मॉडलिंग कहा है ना। तभी तो कल्लू मैं बोल रही थी, अपने घर मत लेकर चलो, यहीं पर रहो, हम जॉब करेंगे, हम दोनों आराम से कमाएंगे खाएंगे, क्यों चलते हो घर? लेकिन तुम ही लेकर आए। देखो तुम्हारी ये क्या लगती है, मम्मी है, दादी मम्मी है, ये सब मिलकर हमको क्या क्या बोल रही हैं। अरे हमरे जाने मन, तू हो जवनी बाटू, केहू का माई दादा रही है, थोड़ी देर गुस्सा तो करबे करी है, जेकर बेटवा भाग के बियाह करिए। चुप रहा, अब देखा कुली सानी तो होई जाई। हाँ, थोड़ी बोली लेवे दे सबके, खाली सन्न मार के सुना। अरे मोरे बापा रे बापा रे, मोरे बड़की जिज्जी, ई तो जेब कतरी नी बाय, का कहती बाय, हमने रहल जाई, दोनों जने जेब कतरल जाई, हमने खायल जाई। अरे मोरे बड़की जिज्जी, ई तो अपने पूरा गंगवा भर के मनहियन के जेब कतरी नाई। अरे हमरे अम्मा, जेब कतरी नाई, ई जॉब करती है, बोलती है, जॉब मतलब नौकरी, सरकारी नौकरी करती। बाटा। हे देखि ल्या, दुआरे आ लक्ष्मी के ठुकरावत बाटा तोहन लोगन। अब चाहे जैसे कलुआ बियाह कइले बा, अब माने के परी, अब दुलहिन लियाई के आल बा, रीति रिवाज से घर में लइ चला कुल्हिने। फु, फु, फु। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे दुलहिन का नजर न केहू के लागे। देखत हौ हमार बड़की जिज्जी, केतनी निके मॉडलिंग बाटिन, हीरोइन की नाहीं, पातर पातर कमर बा। आ देखत हौ हमार बड़की जिज्जी, उनका टंगरिया केतनी निक लागत बा। ए हमार बड़की जिज्जी बहुते सुंदरी हइन। हाँ रे दखिनाई, सहिए है, कलुआ हमार मरला खानदान का नाम रोशन कइ देहले। वाह कल्लू बेटा, चापस हमार लाल हया तू, हमार हीरो हया, सुपर हीरो बाटा, नाम रोशन कइ देहला है। कहियो दखिनाई हम उम्मीद नाई करे रहनी कि 10वाँ फेल कलुआ नौकरी वाली लड़की के लियाई के आई, आ इतनी सुंदर लड़की के। अब हम तो सोचे कि कौनो काली कुलूटी भेटाई जाए, उहै बहुत बाय। ए जानू, सबका गोड़ धै लिया। ओ कल्लू, my foot, मैं किसी का पैर नहीं छूने वाली। अरे हमार दुलहिन, कौनो बात ही नाई बाय, आ जाए तो तनकी रीति रिवाज रहल है, आ नाई तू मानो तू शहरी मॉडल बाटू, कौनो बात ही नाई, चला चला आवा रहा जाए तो कौनो जरूरत ही नाई बाटे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।